झिनकुआ रे, या झिनकुआ। रे दहिजरी पुतऊ, जल्दी आओ। कब से तुहे हम बलाई थे, तोहरे सुनात नाई है? खाली वह ग्वाली गुच्ची, वह ग्वाली गुच्ची। चार ठू लड़किया बटुआ लियो, ग्वाली गुच्ची खेलो। जैसे तहार बाप, जैसे तू। आए? घरे तिउना तरकारी नाई है, काव बनावे? अच्छा आओ, दहिजरी पुतऊ, नाई अब तुहे डंडा ही डंडा काटब। जवन तोहरे सुनात नाई, बहिरे बना हो ना, तो अब तहार मुरमतिया बिगाड़ी के धई दिया। का हुआ रे बड़की अम्मा, का के चिल्लाती है? तू आए दहिजरी पुतऊ, तू, तुहे क्या बलाइस रहा? आए, हम झिनकू बलावत रहन कि तोका बलावत रहन, तै का करे आए हैं? अरे भैया, इता बड़की अम्मा चढ़ी ही बड़ी अरीपा, उतरी है ना लागत है आज, बहुत बुरा गुस्सा नहीं है, न जानी का है, नॉर्मली बात करी आई बड़की अम्मा, हम फोन दी हैं। अरे बड़की अम्मा, का कहा थे ना कि झिनकुआ चला गए बाजारे, और हम ही रहे तो झिनकुआ तू बलावा थी, झिनकुआ कहाँ सुने, जो रहबे नहीं करा, और हम रहे तो हम दौड़ा चला आए, हम कहते कि बड़की अम्मा का बुलावत ही। यह दहिजरी पुतऊ बिना हमसे पूछे बाजारे चला गए हैं। कहे रहन कि जाए ना, जब जाए तो हमें बताए जाए, अब जाए तो तिउना तरकारी लिहा आए, पैसा लई है। और दहिजरी पुतऊ आवे तब इन्हें बताई। आज इनका हम अच्छे खब कटाई करब, वही घर में बंद कई के मारब आज। भैया, यहाँ से संदेश निकल लियो, नाई बड़की अम्मा चली है, और इनको गुस्सा हमरे ऊपर उतार दी है, तब तो होई गयो काम। चलो भैया, यहाँ से हम भाग ली थे, और बड़की अम्मा गुस्सा गई है, जिनको अब्बा पीटा है, हम का करे। ए कलुआ, का हुआ बड़की अम्मा? आई बता, अपने बड़के बप्पा कहूँ देखे है? सुबेरवा से नजर नाई आवत है। उठे है, डिब्बा लीना चला गए हैं, और अबहीं तक घरे नाई देखाए पड़े हैं। उन्हें न चाय पानी देखात है, और न घर के कौनो सर सामान के देखात बा कि चली कौनो सर सामान लाके धई दी, घर में का कुछ है कि नाई बाटे। हैं? पता नाई है कहाँ है। अब पूरा गाँव हेर डारेन हम। अब बड़की अम्मा, तुम्हें पता नाई है? उन्हें हम सुबेरवा देखे ना हुआ, वह रहिया गए रहे बगिया में, वही बगिया में हुई है। आओ तब से घर नाई लौटे, गाँव में नाई कहूँ देखाने तो कहाँ हुई है? चली जाओ देखो बगिया में हुई है। ठीक है, तू जाओ। आज ही अगर दहिजरी पुतऊ हमें बगिया मिल गए, त इनके खैर नाई है। डेली न जानी काहे सुबेरे उठी हैं, डिब्बा ली हैं भैया, और वही बगिया में चला जाई हैं, और बगिया में से लौटत लौटत 12 बज जाई। बताओ केउ एतना देर लैटरिन करे जात बाटे? आय, एतना टाइम लागत है। आज इनके हम इज्जत ना उतार लियन त हमारा नाम मटका नाई। पहिले चली देखी त ये कहाँ है। रोज इहे रहिया जात है ना, इहे। चली त आज हमहू देखी त कहाँ है। अरे हमार जाने मन, केतना इंतजार करवावत हिउ तू। कसम से थक गयन तुहाँ अगोरत अगोरत। देखत हिउ, लैट्रिन के बहाना डिब्बा लइके चल दीत है। शौचालय बना है, लेकिन शौचालय में नाहीं जाइत है। मोटकी हमार हुआ शक करत ही, लेकिन मोटकी से बहाना बनाई दीत है कि खेतवा जाइत है घूमे। और डॉक्टरवा बोले बा, यही से जाइत बा, घूम टहर के चला आइत है बाग बगीचा, खेत बारी, और तनिका स्वास्थ्य ठीक रहत है। लेकिन तोह का करी, तोहसे मिले बिना हमरे बेचैनी छाए रहत है। त देखा, तोहसे मिले खातिर एतना दूर चला आइत है। अब बनवारी, तू ही बताओ, हम का करी? घरवाली हई, आ कौनो में छुपत छुपावत ही आई थे तुहसे मिले। छुट्टी पाई त नाई, हाली हाली कुल काम निपटाई थे। हमहू बेचैन रही थे तुहसे मिले बिना। सोची थे कौनो मेर का टाइम निकाली चली, जैसे तनका भर हार वार सब घुसका था, भागी थे तुहसे मिले। अरे अब का बताई अपने दिलक बतिया तुहे, तू समझबा तो थोड़ी ना। हाँ? मने हुआ लियो, हम ना समझब तो किया समझी हमार जाने मन, किया समझी बताओ ई? तहार मर्द त तुहैं मारत गरियावत है, एक ठू हमही है कि तुहैं मुहाइत है। का करी, बचपन का प्यार भुलात नाई। जब से मोटकी आई है ना, मोटकी के एक ठू समझ लियो मजबूरी में राखे है, वह अम्मा बप्पा के वजह से। नाई मोटकी के हम छोड़ दियतेन, आ तुही के राख लियतेन, तुहसे बियाहवा दोबारा हम कई लियतेन। बहुत मजबूर है, तोहरे बिना हम काव कही, कैसे बिताइत है एक एक पल, एक एक दिन कैसे रहित है, वो हम जानित है। सही तू हमसे बहुत प्यार करत हो बनवारी। हाँ, हमें तो पता ही नाई रहा, नाई तो जानत हो, चाहे कुछ हो जात, अम्मा बप्पा इतना दबाव डाली ना, लेकिन हम बियाह करते ना, हम भाग भाग के तुसे बियाह कर लेतन चाहे जवन हुअत, लेकिन का करी, अम्मा बप्पा के दबाव में आई के तुसे बियाह नाई के हम देखो ये झेलित है। बहुत मारत है, गरियावत है, बहुत मारत गरियावत है। ऐसन मारत है, कबो कबो बरवा उखाड़ी के मारत है। यही से हम जब तुहसे तंग आई जाइत है, तो तोहरे लगे आके अपन सुख दुख बताई दी थे, थोड़ा जीव हल्का हो जात है। अरे हमार बाबू, तू तिनको टेंशन ना लो, जब तक हम जिंदा हई ना, तब तक तुहे कौनो चीज की परेशानी ना हो पाए। जौने तू मंगबो, हम लाए लाए देबे, हर चीज के व्यवस्था करब। तू ई ना समझो कि हम अकेल हई। जब तक हम जिंदा हई ना, अपने आप का अकेल कब्बो ना समझो। भले मारत गरियावत है तो का करे, हम तो हइये हई ना। जानत है बनवारी, इही तो हम उम्मीद पर जीत बा। कहित बा, कम से कम हमार बनवारी तो है हमार ख्याल रखे खातिर। आ होई दहिजरक पूत मारत है, त गरियावत है, कहियो ना कहियो त सुधरबे करी। तब तक हमार बनवारी हमार ख्याल रखिहैं। हाँ, एक ठो और बात कहे के रहा आपसे, कह देबो? अरे हमार जान, तोहरे खातिर तो हमार जनौ हाजिर बा, आ तू कहती एक ठो काम कइ देबो? उ कहत रहन ना कि हमरे गोड़वा के पहलवा टूट गया बा, तनी पहलवा बनवाए देते तो बड़ा नीक रहा। जानत हमार मर्द पियक्कड़ बा, कुछ नहीं करत, टूट गया बा, नंगे पैरवा चली थे। गाँव वाले कहत ही, "अरे काहे नहीं ललका पहलवा बनवाए लेती हूँ?" तो का करिए, को पैसा है नहीं है, बनवाए देबो? अरे जान, तू पहलवा कहती हो, हम तो पहलवा, हरवा और झुमकवा कुल गढ़वाई दे, टेंशन ना लियो। अच्छा चलो ठीक बा ना बनवारी, जाए दियो, आ नाई तो केउ आई जाए तो देख ली तो जान तो बड़ा बेइज्जती हुई जाए। अच्छा ठीक बा, जाओ, जाता है तो एकदम गले तो मिल लियो। चलो गले मिल लियो ना, तार अरमान पूरा हुई है। अरमान नहीं, बड़ा सुकून मिला हमार जान। अरे बाप रे, ई मोटकी भैंसिया कैसे हियाँ आई गई दादा, अब तो भई बवाल। काव कहत हयो? तहार मेहररुआ आई गई? अरे ललका, अब तू पतली गली से निकल लियो चुपचाप, नहीं मोटकी बड़े गुस्सा में ही भैया। मिल लिहा, मिल लिहा, तुहाँ दहिजरी पुतऊ, तुहाँ भगवती माई ले जा, तुहाँ हई जावा धरा है, मिल लिहा। यही से चलत हौ घरा सुबेरवा डिब्बवा लइके, अउ 12 बजे तक घूमत हौ खेतवा बरिया, इहे तहार बहनवा रहत है। तुहाँ हैजा धरे, तुहाँ चटकवा लइके जाए। अरे का करे बियाह करे रहो? आए वही से कइ लेते हो, वही भतार काटी से कइ लेते हो बियाहवा, हमसे का करे करे रहा? अरे मोटकी, कैसे तैं हियाँ आई गई? तुहाँ गाड़े आए हैं, गाड़े, दहिजरी पुतऊ, तुहाँ हैजा धरे, तुहाँ गाड़े आए हैं। कहें चली देखी कहाँ उखर परत है, ये मारा आए हैं। अरे तू इतना चाल का है, इतना घटिया तू है, आए? दू दू लड़के पैदा कइका ओकरे बाद घटिया ही करत बाटे, शरम नाई आवत तोहरे? अरे ई भतार काटी जुल्फाही, जुल्फाही, बड़ी सती अनसुईया बनत ही। आ देख लियो हमरे मर्दे के राखी है, भतार काटी, जुल्फाहा, जुल्फाहा। चलो तोहरे मर्दे से तुहे कुटवाई थे भाई, कम कूटी जात हूँ ना। अबे जब और कुटवाई तब तोहरे समझ में आई। बहुत तू दूसरे के मर्दे से मिले आवत हूँ ना, बहुत तुहे पायल चाही, झुमका चाही, बाली चाही, जब हुआ था जब तू मंगते रहत हूँ ना। अब तू लिहू, अब चली तो बब्बा तहार आज गाँव भर में तहार हम इज्जत ना उतरवाई दिहन तो हमार नाम मटका नाई। देख ले मोटकी, जवन तोका कहे को जवन हम्मे कहो, और मेरे जान के अगर कुछ कहे ना तो हमसे बुरा केउ होई नहीं। तोहसे पहले उहे रही मेरे जिंदगिया में, समझियो कि नहीं? हाँ, तुहे तो हम जबरदस्ती राखे हई, हमार बस चला तो तुहे धक्का मार के निकाल दी। अच्छा दहिजरी पुतऊ, तो का करे बियाहवा करे रहो हमसे? हम कहे ना हमसे बियाह करे जबरदस्ती, और का करे दू ठो लड़के पैदा कर लियो है, देखे खैती? हाँ, पहलवा हमें बताए होते हो ऐसन बतिया तो हम तुम्हें वैसे छोड़ के चली जाते कि तू इतना घटिया हो, तोरे पर रहबे न करते हम। जानत ना आई तू इतना बड़ा घटिया हो। आओ जौन करे को कइ लो, देखी का कइ लेते तू हमार। देख मोटकी, ललकार ना हम्मे, नाई मारी के बतहर गलवा लवा हम लाल कइ देब, बता रखिया उखिया फोड़ देब। अब तहारी जौन जबनिया ज्यादा चलत है ना, जबनिया काट के धइ देब, एका जान लिहू। अरे मोरी मैया, लागत बा लफड़ा बढ़ी जाई का? का करबो तू दहिजरी पुतऊ हमार? हमरे सीना में वैसे आग बरत बा, हमरे जलन हुअत बा, उधिराए बा कि तुम्हार मना कहत तू हम पीस के पी लियो, तू हमार का करबो? मरबो, ज्यादा से ज्यादा मरबे तो करबो, और का करबो? ऐसे ज्यादा कुछ नहीं के पैबो। हमार तो कुल तू लूटी लिहो, और का चाही तुहे? हाँ तो आज तुहे मरवे खाए खाए, आज तुहे बिना मारे अब हम छोड़ब ना। तू बहुत बोलत ही, बहुत तार चपड़ चपड़ जबान चलत है। अरे दहिजरी पुतऊ, मार लियो, सुकून मिलेगा तोहरे जियरा का दहिजरी पुतऊ। अरे भतार काटो, हे भतार काटो, तुहे सुकून मिलेगा, मरवायु, मरवायु, उजारी हमारे घरा, तुहे सुकून मिलेगा। तू जिंदगिया भर ऐसे झंकते बितबू भतार काटो, जैसे तू हमें मरवावत हमारी जिंदगिया उजारत ही ना, वैसे तू जिंदगिया भर झंकते बितबो। अरे दहिजरी पुतऊ, मार लियो जाई था तोहरे ऊपर हम ना केस कर दिहन तो कहो का रहा, कितना मारे हो तू आज हमें दहिजरी पुतऊ, अखिया अखिया मार फोड़ दियो। तू हैजवा धरे, तू चटकवा लई जाए दहिजरी पुतऊ नहीं कहे।